सुनो सुनो गांव वाले, तुम्हारे गांव में होने जा रहा है एक भोजपुरी फिल्म का शूटिंग, जौने फिल्म का नाम है लगाई दी चोलिया में हुक राजा जी। डायरेक्टर का नाम पप्पू पेलू, आप कहे तो आप पुलेलू। जेका जेका फिल्म में रोल लेक होए, कल सुबह 7:30 बजे डायरेक्टर से आके मिले। राजू, लगता हमार बचपन के सपना पूरा हो टाइम आइग बा। कौन सपना हो? हीरो बने का। अबे कलुआ, ते कौने एंगल से हीरो बने लायक लागत हा? सारे भूंजा हा, नकोले नहीं ना। ए, तू दुजने चुप हो तो, हीरो त हम बनाब। हम बनब हीरो। हम बनब हीरो। हीरो हम बनब। बनब हीरो। हीरो हम बनब। हीरो हम बनब। अब कदे मारे लगा, हीरो हम बनब। हीरो हम चल सामने के। डामर है सहा सारे, बिहान सवेरे देखा हीरो त हम बनब। हीरो त हम बनब। हीरो त हम बनब। गाजर रागो नहीं खाए हम। नहीं, हम बनब ना हीरो। हीरो हम बनब, हम बता दी ना। नहीं, तोरे। बता दी ना। हम कहा तो हीरो हम बनब ना। हम बनब हीरो। हम बनब हीरो। हम बनब, हम बनब। कैमरा रेडी है ना? Yes sir. हाँ, लाइट थोड़ा कम करा, कम करा। तोहार डायलॉग है, एक चुटकी सिंदूर के कीमत तू का जाना प्रेम बाबू। ये क्या है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ऐसने रोल चाहिए हमका, ई फिल्म मा हिट जाए। तू पास ही है रानी, चला। फिल्म हम एकदम हिट बनाओ। अब दूसर के हुआ? डायरेक्टर साहब, आइए ना, थोड़ा इधर आइए ना। बारह बारह। चला, तोसे नहीं मिल के बाद में। हाँ बाबू, दूसरा आइए। बहुत बढ़िया बाबू, बहुत बढ़िया। ऐसे नहीं, ऐसे हमका चाहिए अपने फिल्म में गुंडा के रोल करबे। बाबू चला तू, तोका बतासा के रोल हम देबो। जानता राजू, जात ही डायरेक्टर साहब का जौन आँख मारब ना, तुरंत हमका पास कर दी। हाँ बाबू, दूसरा कोई आइए। हाँ, सारे नहीं के। लागत है गांव में एको हीरो बने लायक ना ना। बंद करा शूटिंग वूटिंग, है गांव कुछ ना होए। बंद करा, कट, कैमरा बंद करा। ए डायरेक्टर साहब, हम गांव से है तो गंवार ना समझा। हे, हट! का करता है? कुछ ना सर। पत्थर केतनो पिसाइल बाकी मैदा ना भइल, और रजुआ के कौनो हाथ लगा दे, ऐसे माई के लाल पैदा ना भइल। वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तू बाबू पास हा, तू हमरे फिल्म के हीरो तुहिन बनब्या। बहुत अच्छा राजा जियो, छाई गया बिहार में तू तो। डायरेक्टर साहब, हीरो बन गए। हाँ, तू पास आ, चला। हाँ, सारे नहीं के मोतियाबिंद के मरीज, भाग यहाँ से, भाग। ए डायरेक्टर साहब, एका लइ ले, एका बचपन के सपना रहना है, कहूँ फिल्म में लइ ले। चला बाबू, तोहार बात किया हम लइ लेते ही, और तेका हम लीत ना, सारे के मोतियाबिंद के मरीज। चला, कल सुबेरे मिलत जा, सुबेरे शूटिंग 7 बजे से स्टार्ट या। ठीक है, ठीक। ठीक है, चलो बेटा। हाँ बेटा, कैमरा तैयार है ना? हाँ सर। हाँ हाँ, लाइट थोड़ा कम करिए, कम। ठीक है सर। बस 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 बस, सीन पता है ना तुमको? सीन पता है ना? क्या बोलना है तुमको? ये बोलना है, तुम हीरोइन को छेड़ना है, ठीक है? और तुमको अपना डायलॉग पता है ना? चलो ठीक है, चलो पाछे हो जाओ। हाँ ठीक है बाबू, फिल्म एक नंबर हिट बनाओबे का हम। कैमरा रेडी है ना? हाँ सर। हाँ, लाइट, कैमरा, एक्शन। कहो छम्मक छल्लो, कहाँ जात बाड़ू? जहिया मिल जाइबू, ओ दिन सटाई देब। अपने आप का दादा संग हमका पहरा। Cut, cut. अरे बेबी, सही से डायलॉग बोलो ना। हाँ, शुरू से चलो। Light, camera, action. अपने आप का दर्द समझत हमका पारा। काजल ही काजल, आँख में लग जानी ना, लौंडा पगला जाला। गलती से और कतौ लग जानी ना, दाग पड़ जाला। बेबी, तू काजल हो काजल, तो हम काला ही काला। और काला में कभी दाग ना लगी, लेकिन आज बगैर चुम्मा ले रानी मानब ना। बचाओ, बचाओ, बचाओ। कैसन लगल हमार लात के चुम्मा? तू कौन है रे? तोहरा माई के भतार। हम ही भोजपुरी के पावर स्टार। पावर यहीं से शुरू होला, यहीं से खत्म होला। सुपर, सुपर, कट, कट। जियो राजा, जियो हमार करेजा। फिल्म तो हमारी हिट जाई। जियो राजा, पूरा छाई जावे बिहार में तू। अगले सीन के लिए तैयारी करो, गाना वाला शूटिंग वहाँ पे लगाओ, ठीक है ना? चलो बच्चा, आगे का तैयारी करो। चलो। चलो। बैगन। रोलिंग, कैमरा, कैमरा रेडी है? Yes sir. उठाइए ना। हाँ प्रोड्यूसर सर, क्या 2 दिन में फिल्म आपको कंप्लीट चाहिए? अरे आप तो बोले थे 10 दिन में। ठीक है, ठीक है, ठीक है। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? डायरेक्टर साहब, जाई मूत आई? अरे जाके हुआँ बगल में मूते, हमरे मुँह में मुतब्या? कैमरा रेडी रख, अगले सीन के लिए तैयार हो जाओ। कैमरा रेडी है ना? हाँ। एक्शन। तेरी जुल्फे देखाव तनी गोरिया, गहीर अपन ढोरिया देखाव तनी। कट, कट, कट। अरे सारे, का ओका चुम्मा लेके छोड़बे? भाग जे भाऊ, समझे में नहीं आवता तोहरे। कट, कट, कट। अरे पावर स्टार भैया, चुम्मा नहीं लेना है इसको। गलती से होइ गया सर। चुम्मा मत लो, हमरे फिल्म में गाना के रोल ना रहे, कट। नहीं तू दूसरे फिल्म में भैया सटा देबा चुम्मा चाट में। चलो अगले सीन के लिए तैयारी करो। तो पावर जी। हाँ डायरेक्टर साहब। उधर से हीरोइन के भाई दौड़ के आए, तोरे कनपटी बंदूक लगा दे, तू का करब्या? तो समियाना के चोक ओकरा ढोड़िया में घोप दे। नहीं, एका नहीं करे का है। तो का करे के है? ओकरे भाई साथे तोका घोप घोप कइ देता है। घोप घोप कइ दे। हाँ ठीक है, अगले सीन के लिए तैयार हो जाए। कैमरा रेडी ना? हाँ सर। ठीक है, चलो। कैमरा रेडी है ना? हाँ सर। ठीक है, बतासा बेटा इधर आओ तुम। तोहका दौड़ के जाए के बा, सीधा हीरो के कनपटी पे पेलिया के बंदूक लगा देगा। हाँ डॉक्टर साहब, लगा दे पेलिया के। हाँ, दौड़ के जा तू। एक्शन। हे कबाड़ी, हिम्मत कैसे भा तोर हमरे बहिनी क हाथ लगावे के? ए भैया, हम इनसे प्यार करी थी। चुप! अगर एकरा बारे में एक भी शब्द बोल ले ना, त बंदुकिया छोड़ के तोरे गड़िया में ठोक दे। जियो करेजा, ई फिल्म मा हिट जाई। कट, कट, नंबर 1 फिल्म जाई। जियो राजा। वाह भैया पावर स्टार, मारा पूरा गर्दा गर्दा कइ द्या। जियो हमार शेर बतासा, मारा पूरा फिल्म मा हिट जाई। एक नंबर के फिल्म हमारी बने, हिट बने पूरा बतावत ही। भोजपुरी में एकदम छाई जाई बतावत ही। जाता पावर। हमहू को लागत है बतासा चाचा कहे से रहे ना भाई। डायरेक्टर साहब बतासा चाचा लहाए दे। नहीं, लहात देन भैया। डायरेक्टर साहब, कैमरामैन हीरोइन लेके भाग गए। अरे पावर जी, तुम्हारे हीरोइन लेके भाग गए। गरीब माँ का। रुक सारे, तोहरा माई के आँख मारी। धत, धत तेरी की। बड़ा ज्यादा सारे। फिल्म मारे से पहले खत्म हो गए हमारे। सारे हम लूट गए। भाग ये, भाग।